बप्पा, हम्मा तो अकतवाए है कि चला खेतवा में जल्दी चले। और यहाँ आके बैठा है, और चहिया ये पीब है, तो चलते रहे खेतवा में। का झिनकुआ के अम्मा, कहाँ अबहिन चहिया पाएन? चहिया पावत ना तब तक खेतवा में होइत है। कलिया अबहिन खाद बोआ का नहीं, वह खेतवा में पानी की बहुत जरूरत है, चाय पी ली तब चली। अरे दादा, ये दुइ के दुइ देरान एकदम नगद्दर हैं, गदुम्मड़ हैं। न दोनों जने खेती बाड़ी करे, और जेठऊ जाए खेत बाड़ी करे, तो दादा इन्हें टाइम से खाना पानी ना देतिन रे बपई। अरे या ललकी दखनाही, ललकी दखनाही, अरे या जुल्फहिया, कौनो चहिया लइबे रे, अपने बड़कनू के देबे? अरे चहिया ला के दे देते, जात हन तोर बड़कनू, तब तक चहिया पी के खेतवा सिंचतिन रे, ला के दे दे। काहे परेशान है झिनकुआ के अम्मा? अब्बे चहिया पी ले तब जाके खेतवा सींच आइब। झिनकू के अम्मा, तू परेशान वरेशान ना हुआ। अरे हम्मे कोनो परेशानी बात ना है, इहे खोखिया, इहे हफावा। अरे बड़ा जोर हफावत बा। का हुआ बड़की जिज्जी, के तू ताई बोलावत है वो? अरे तोहार बड़कनू कब्बे से चाय अगोरत है, और जब बन गया हो तो दियो, ना चला तो से पसही। जाए कहा गेहूं सींचे, जाए कहा खेते। या बड़की जिज्जी, अबहिन तो चहिया नाई भा बाटे, अबहिन पानी गरमावत रहन, लड़के रोवत रहन नहाए खरते गरम पानी से। बड़की जिज्जी हो, अगर देरी होत है ना, तो तू अब बड़कनू चलो खेतवा में, अब्बे हम चाय पकौड़ी लेके आई थे। चलो झिनकू के पप्पा चलो, खेतवा में लेके यहाँ देवरनिया चाय पानी ही पियो। झिनकुआ के अम्मा, तू ही रुको, हम जाए घूम टहर के खेतवा में देख के आई कि पनिया कहाँ तक पहुँचा। अरे तब रुक के का करब? एक ओरेन तू जा देखियो और एक ओरेन हम देख ली थे। चारों ओरेन तो देखो जरूरी है। अरे नाई नाई झिनकुआ के अम्मा, तोर तबीयत नाई ठीक है, तू कहूँ न जा, तू आके ही बैठे हो। अरे चले फिरे में कवन तकलीफ। अरे जाई थे। ये बनवारी के अम्मा, का भे, पहुँचा पनिया? अरे नाई, अबे नाई पहुँचा, कुल ओरेन घूम घूम देख रहन, अबे पनिया नाई पूरा पहुँचा बाटे। अरे बाप रे बाप, ई का हो गया तुम्हें झिनकुआ के अम्मा? कहत रहन कि तोर तबीयत खराब है, आओ ना, पानी में ना हाला ना, तोर तबीयत खराब हो जाए, देखो, हो गया ना तबीयत खराब और। अरे झिनकू के बप्पा, पनिया में हरी रहन, यही नाते रे मोरी मैया, ससिया बड़ा जोर फूले लाग। अरे झिनकू के बप्पा हो, अरे झिनकू के बप्पा, अरे झिनकू के बप्पा, लागत है मर जाबा। झिनकुआ के अम्मा, तोहार तबीयत और खराब होत जात बा, का करी, कुछ समझ में नहीं आवत बा। अरे घरे होए तो तुहन डॉक्टरों के लगा ले चलित, लेकिन का करब, तू डॉक्टरों के लगा जाए डरात हू, सुई लगावत है तो तू सुई से डरात हू। एक काम करो झिनकू के अम्मा, जहाँ पानी ना हो वहीं आके लेट जाए किनारा और ला तुहें गरम गरम भाफ दे दी, तब वैसे तोहार तबीयत ठीक आ जाए थोड़ा बहुत। अरे जा झिनकू के बप्पा, मने ही सोनो में लेटब, जिए देखी तिए काव कही। कि ये काव कही, काव ना कही, एकर टेंशन तू ना ले लो, वो तोहरे साथे हम बाटी। झिनकुआ के अम्मा, हम तुहें गरम गरम हवा देत है, तू पिए रहो। हाँ, हाँ, झिनकू के बप्पा ठीक बाटे, हाँ। अरे झिनकुआ के अम्मा, कुछ आराम होत बाटे? अरे हाँ, हाँ, झिनकू के बप्पा, पहले तो बड़ा आराम बा। अरे मोरी मैया हो, पहले तो बड़ा आराम बा झिनकू के बप्पा। हाँ, हाँ। अरे उठो झिनकू के बप्पा, मर जात बाटे। अरे उठो झिनकू के बप्पा, उठो। आई ये मोरी माई, ये तनी बेशरम होइ गए हैं बड़की जिज्जी बनवारी भैया, इतना लाज हज्जा ना भाई, ना जानते कि ये सिवान हुआ। अरे मोरी मैया रे मैया, इतना तगड़ा चुम्मा लेत है बनवारी भैया, कहूँ बड़की जिज्जी दतवा ना टूट जाए। आई ये मोरे मैया, ये मेर के रासलीला, लाज हज्जा ना बे सिवाना में। अरे मने घरा चल जा, रासलीला मना ले ओकरा है। अरे ये झिनकुआ के अम्मा, कुछ आराम मिला है? कुछ आराम मिला रे? अरे हाँ झिनकू के बप्पा, बहुत आराम मिला। अरे बाप हो, बहुत आराम मिला झिनकू के बप्पा, बहुत मिला। ये देख ना, ये चल कहूँ लुका जा रे, छिपा जा ना कि ये बड़की जिज्जी बड़कू कहिए ना कि हमन के रासलीला देखत हैं दूर में। चल रे, देख ना कहूँ लुका जावा जाए। ये ललका जिज्जी, का हमरा सब काहे लुकाई हैं? जे गलत करत हुए, जे देखात हुए, तिये लुकाए, काहे हमरा सब लुकाई हैं? अरे बाप रे बाप, भैया हुआ आग पहुँच गई। अरे झिनकुआ के अम्मा, उठ रे, उठ। ये बड़की जिज्जी, तोरे शरम नाई लाग हो, धस नाई हो, इसी ओनो रोमांस करत हो। अरे घरा चल के रोमांस कर लियो कर हैं। अब्बे हमरा सब कहूँ पकड़ी गए होत ना। अरे तू जिया ना ते बज्जरो गारी गई हो तू। अगर दोनों जनी कुछ लाए हो चाय पकौड़ी तो धई दिया, दोनों जनी जाओ। हाँ, हाँ, कह दिया था, हमरा दुनो मिला चल जाती, तो नहीं तोहरे से हम ना आराम से रोमांस करो, कहो रही नहीं। अरे या घुघुटारा, कैसे तो कहे रे घुघुटाई, कैसे कहे? मने तोरे माए दादा के उम्र में हई, तई मेर कहत रे, तोरा लाज हज्जा नाई बरे भतार काटी। अरे का बड़की जिज्जी, हमरे सब कौनो झूठ थोड़ी ना कहत हई, हाँ? मने एक खतम कुल करे के रहा, अरे घरे जाके इसी किस्सी मार लेते दू चार ठी। हाँ रे भतरा काटी, हमार हियाँ जीव जाता, तोहन के मजा का सोझा बरे भतरा काटी, यही पनिया में हल हल के निमोनिया पकड़ लेस। तब तोर बड़कनू कहिन ला, कब हाफत रहन, कहिन ला ही लेट, ला भाप दे दी, कुछ ठीक हो जा। उहे लेट के भाप लगावत रहन रे मोरी मैया, ये भतरा काटी, गलत ना सोच रे, गलत ना सोच। ये बड़की जिज्जी, हला चाय पकौड़ी ला है, खा पिया। अरे यहीं धइ दे, अबे हमें आराम नाई है, अबे हम कौनो चीज खा ना पाइब। अरे राम हो, अरे यहीं धइ दे। अरे ददई हो, अरे करिहइयाँ बड़ा पिरात बा, अरे झिनकुआ के बप्पा हो, बहुत करिहइयाँ दुखात बा, अरे मोरी मैया हो। अरे ला झिनकुआ के अम्मा सुहराई दी, सार दी। अरे झिनकुआ के अम्मा ला सुहराई दी। हाँ झिनकुआ के बप्पा, हाँ, हाँ, वही, वही पिरात बा झिनकुआ के बप्पा, वही बहुत कस के पिरात बा, हाँ। या बड़की जिज्जी हले चाय पकौड़ी अपन पकड़ा, चाय पानी पकौड़ी। अब हम जात है दादा, हमरा सबके देखे नाई रह जाई दादा, ना तो आँख फाट जाई आँख। हले जौन तोहरे सब करा धरत है ना, करा धरा।